का रे? हाँ महाराज। जांगर नाहीं लागत तोहने के, जांगर बेरो बेर कम बजत, का बात हो? गलत रास्ते में ना चलत जाता का ऐसे? नहीं महाराज। हाँ? गिराइ मारब गाड़ी के, ये लात मारब अगर गलत रास्ते पे चलत जाबा। बहुत, बहुत महाराज मारब। महाराज, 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 महाराज। ताके सारे एक आम कह दे कि जब आवा कर आराम से आवा कर, ऐसे आवत सारा मार करेजा भक्क से नहीं बाहर आई गया था। का बात है? अरे महाराज, जवन खबर लेके आए सुनबा तोहर गड़िये फाट जाए। तब एक काम करा, बताइबे जिन करा। अरे नाही महाराज, माने इतना बढ़िया खबर लिया है ना, सुनबा तू नाचे लगबा। हाँ? हाँ, हाँ। ई बात है, नाचे लगा? एकदम चौचक। तो करो, पहले हम नाचे लगे। कहो महाराज, मिर्गी आइ रही का तोहरे? मिर्गी ना आइ रही। हाँ। अबहीं तई कहे है ना कि ऐसन बात बताई महाराज, नाचे लगबे। तोरे बतावे पहले हम नाच ले, चल बताओ। अच्छा। कौन बात लिया है? बताई महाराज, जवन बात बा महाराज ने, हाँ। सुनबा तोहार एकदम। बताओ, बताओ, बताओ। बताई महाराज? बताओ। जवन बात है महाराज ने। दस सारे नहीं थे। जवन बात है, जवन बात है, कौन बात है, बताओ। बताई महाराज? जल्दी बताओ ना, वहाँ लाते लाते मारे चालू कर दी। बतावत ही महाराज, आज त हम ले ले महाराज। के के ले ले? के के नाय महाराज, नंबर ले ले। केकर नंबर ले ले तै? अरे महाराज, तू जेसे बेपनाह प्यार करत है महाराज, ओकर नंबर, जेसे तू पूरा जीवन जेकरे साथे बितावे वाला है, जेसे तू बहुत प्यार करत है महाराज, जेकरे साथे तू सुहाग रात। अरे बस कर, बस कर, अरे भाई, ओ, बस कर भैया, नहीं करेजवा हमार फाट गया। अरे बप्पा, बप्पा, तै हमरे रानी के नंबर लेके चला आए। हाँ महाराज। I love you रानी, तू कहाँ हऊ हो? महाराज, तोहार खड़ा होए लगा का? का रे? हाँ? महाराज, गुस्सा काहे का? ए, तोहार रोंगा खड़ा उतरा, ओके कहत रे महाराज। ठंडी के महीना चला सरऊ तब खड़ा भी, ठंडा लागत है। अच्छा, अच्छा। समझे? खड़ा। मारा महा कनवा लाल होइ जाए। नहीं महाराज, हम कहे हमार बतिया सुन, तोहार रोंगा खड़ा नंबर का, नंबर निकाल। नंबर? हाँ, निकाल। नंबर है सैमसंग वाले मोबाइल सेव करे महाराज। हाँ? हाँ, हाँ। ए, अरे हमार भैया। या यही नंबरवा बा महाराज। अरे हमार मंत्री, तू तो आज बहुत बढ़िया काम कर दिया। बैठ छी मेरा सारे। हमें का चाटत है? अरे तैके प्यार करत है, बहुत बढ़िया काम करे है हमार। जुठार के रख देता ना, मैं प्यार करता है। एक काम कर। हाँ? कौन नंबर बाबा लगा बता। है, ये है नीचे वाला या 61 वाला। 61 वाला है? हाँ। ले भैया, तहीं लगाओ पहले, हमसे ना रह जाता। लगा भैया, लगा भैया, तहीं लगाओ पहले। घंटी जाता। घंटी जाता? हेलो। हाँ, हाँ। हेलो। हेलो। अरे यार, ये सुनात ना हो, तनी आवाज के तेज कर। तेज कर, तेज कर थी महाराज, रुका रहा। ये बोला, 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 बोला महाराज, ऐसे बोला। हेलो। हाँ के? हम महाराज बोलत है। कौन महाराज? कौन है? केकर नंबर लिया सारे? ए, महाराज, महाराज जी, महारानिया ही है। अब रॉन्ग नंबर है तब कैसे चिन्ह जाई? पहले कुछ बतावा। हाँ, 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 बतियावत हन। बोला, बतावा कुछ तब ना। हेलो, हम महाराज बोलत है। अरे, कौन महाराज, नमवा बतउबा? तो गरमात रे। गरम जिन होवा। तू पहले कुछ बतावा, कतौ मिला जुला रहा है से? ए, मुकु कौन करे, टाइम पास करबा, बोल, कौन बोलते रे? ए, ए, टाइम ना पास करते, लाइन पे बनी रहा, रुकी रहा। हेलो, जवन हमने सथवा में पढ़त रहे पाठशालवा में, याद है तोरे? हाँ। जवन हमने सथवा में लकड़िया तोड़े जात रहे। अरे करेजा, कहाँ बाटे तू? अब हला हा, अब सुनान है। हाँ, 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 करेजा, हेलो, हेलो। अरे रानी, I love you Rani. I love you करेजा, कहाँ बाटे हमार राजा? हेलो। हेलो। हाँ, करेजा। ए महाराज, ए महाराज। हाँ, एक कह दे, हमहू बिना लिया आई। चुप, चुप। अरे बतिया। हेलो। हेलो। हाँ। तब कहा थे, आज मिले अइबू? कहाँ? हे महाराज, हे महाराज, एक हम बिना और नौकरानी उकरानी के लिए आए हैं। हमारा जुगाड़ लगा मोहन महाराज। हेलो। ए, करेजा, देखा, तोहार मंत्री खुसुर फुसुर करता है। नहीं, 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 चुप, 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 पहले चुप, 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 पहले चुप। एक, अरे, मोहन भाई के चुप रहो पहले, चुप रहो। ई कहा थे ना? हाँ, हाँ, करेजा। आज मिले बदे अइबू? कहाँ हो? नरवा में। अकेले अउबा? एक, एक, एक हम मिला, एक हम मिला, एक हम मिला। चुप, चुप। अब भाई हमारा काम गड़बड़ा दिया। कुछ चमचा है ना, ऐसे जो ना, ई कहा था ना? Hello, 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 hello. हम लिया का है, तब मैं बिना, हम नंबर लेके आया, तब मैं बिना रखना। ई क्या था ने? तब कई बजे अइबू? कई बजे बुलावा? तब 3 बजे आऊ संझा के ना। तब हम ना जाब। हाँ, पक्का। अरे महाराज, हाँ, लेकिन चली आओ रानी। एक, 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 जाना तो है ना, ना एक वो वाला गाना एकदम पीछा करे हो सकता ना। हाँ, हम ठीक है, तू 3 बजे आई जाओ, हम एकदम पहले से पहुँचा रहा, आधा घंटा पहले से। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ, रखा, रखा, रखा। अरे मंत्री जी, आप तो होता है। कहते एक्के मौका कहते नौकरानिया लिया आए थे, अब काट देन फोनवा। अरे यार, काहे घबरात है, पहले हमार कम्मो होई दे। हट। इतना बढ़िया से नंबर लेके आ रहे, इतना मेहनत करके हमारा कोई जुगाड़ लगवा देते। अब तो हर एक को काम काहे टेंशन लेत है बे? रानी यही ने, उनसे हम बतियाए लेब। एक आध नौकरानी तोहू बदे लियाए ही। सही में? हाँ, अब कोई बतियाए लेब। हाँ। कह देब हमरे मंत्रियवा बदे जौन एक नौकरानी ले आओ। हाँ, हाँ, जौन हाँ। बढ़िया हो, एकदम टॉप हो। हाँ महाराज। ठीक बने? हाँ महाराज। मंत्री। हाँ महाराज। आज तू हमार बहुत बढ़िया काम करे, आज हम तोहे देब। हैं? हम तोहार ना लेब। का? का तू देबा? तो का समझे तैं? जवन तू कहत रहा। का समझे तैं बता, का समझे? तू का कहा? हम इनाम कहत रहे, इनाम के, इनाम दे बदे, बढ़िया काम करे है। वही इनाम मुँह हम न ले। लेकिन हम तैके आज दे बोल का चाहे, एकदम हम खुश है। तै बहुत बढ़िया काम कर दे भैया, आज एकदम खुश है। बोल तैके का चाहे बताओ। देबा? हाँ, बिल्कुल। पक्का? एकदम पक्का। तब सुन ले, हमें एक बुलेट चाहे, ना? हाँ, और? और एक मोटकी सिकड़ी सोने के। और? और एक रानी के साथे एकदम छलकौआ सुराहीदार बदन, और एकदम जैसे एकदम लचकीली कमर वाली नौकरानी चाहे, महाराज। ई बताओ, का? त इनाम मांगत है कि दहेज? हाँ? इनाम मांगत है कि दहेज मांगत है? मांगत ऐसा ना, एक बुलेट, एक मोटकी सिकड़ी और एक मालूम दे दहेज मांग रहा है। कुछ ज्यादा तो ना है? का भाई, फाट गई गाड़ तोहार? अब तलक तो खूब कहत रहे, हम खुद जाते के देव, देव, मांग जवन मांगे खोज। का भाई? महाराज जेके इनाम दे कहि देत हैं, त देत हैं। उ चाहे जितना बड़ा होय, चाहे जवन होय, हम तैके देब। देबा? पहले बोल का चाहे तैके। तब पहले हमें उहे एकदम छलकौआ नौकरानी दे दे, बाकी बुलेट और सिकड़ी ई किस्त बनवा देबा, बाद में देबा चले, लेकिन नौकरानी हमें पहले चाहे। चल ठीक बा। हाँ महाराज। और सुन। हाँ। रानी के जौन 3 बजे टाइम रखे है, कुल मिले फटाक से तैयार हो जाए, चला। रानी 3 बजे अही ने, अबे कितना 12 बजे था, हमने इतना पहले 12 बजे चली, पता लगा आइन और लौट गए तो काम गड़बड़ा गया यार, बहुत साल हो गया। अब अगर कहीं पछड़ गया, कौनो दूसर पहुंच गया तब तो हाँ यार, गड़बड़ा गया। नहले दहला मार एक काम करा, तुम चल, चल, चल। हेलो। परफ्यूम सरफ्यूम मार के चलो। आवत है रानी, आज तुमसे मुलाकात हो रानी, आवत है, I love you. पधारा महाराज, पधारा। आवा, आवा, आवा महाराज, आवा, आवा, आवा। आराम से गोड़वा चमक जाए। ना चमके राजू, तना कमजोर ना है। चला, चला, जल्दी टाइम के बजा। अरे मेरे मंत्री, तुमने मेरा काम किया। ए महाराज, ए महाराज, हाँ। फोनवा लगावा, फिर देखा कहाँ है, का करत है। लगाई दे। हाँ, लगावा। ये नंबर वहाँ? ए, यह 61 वाला भुलाइ जात है। अरे यार, माने अब नंबर मिला पहली बार तो। ए, ये डायल करा, डायल कर। अब हमहू भी ना कहते, एक नौकरानी लेते ही। काहे देत है, काहे घबरात है बे तै? बुलाई तहू बदे। घबराए वाली बतिये बा, खाली कहत है। अब भाई महारानी यही 3 बजे टाइम दे आई ने। अबे कितना टाइम हो? 12:30 बजे थे। जुगाड़वा बनाए दे हमरा। टेंशन नहीं ले, तोहूँ मजा मारबे, ठीक? हाँ, लगावा, लगावा, जल्दी लगावा। हे महाराज, स्पीकरवा तेज कर दे, आवाज ये सुनी। हेलो, अरे हम महाराज बोलत हैं। ए, हमहू बिना, हमहू बिना नौकरानिया। अरे नाहीं, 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 नाहीं रानी, वैसे लगाइ दे, हम कहे देखी तोहार मोबाइलिया बंद उंद त ना होइ हुए। कत गुस्साव जिन, कत गुस्साव जिन। गुस्साव जिन जो ना हुए, हम खाली चेक करते तोहार मोबाइलिया चालू हो कि बंद हो। तभी कहत रहे, तब 3 बजे लाइबू पक्का ने? अरे, एक हमहू बिना। एक, एक। अरे, कहा था बे? रुका रहा। हेलो, अरे कुल हमार उ चमचे मंत्री हैं, तब का ठीक है रानी जौन है, तब हमने 3 बजे जौन हो, 1 घंटा पहले, माने 3 बजे लाई जाओ जौन हो, हमने टाइम से पहुँच जावे, ठीक बा? मैं हमार वाली, हमार वाली नौकरानिया। कहा था ये, कहा था ये कब से एक हमहू बिना? अरे भाई, बजे था 12:30। अब भाई यही 3 बजे रानी। अब भाई फोन लगाए के कह देबे, काहे घबरात है? कहबे? हाँ। अरे महाराज। बुला देब, कह देब, एके पकड़े आओ, बढ़िया कौनो नौकरानी जौन हमरे मंत्री बदे, अब कह देब, लिया आई यही, काहे घबरात है? महाराज, जइया हमहू खजुआ लेने। चल, चल, चल। का रे, महाराज तो ओकर काम बना देते। महाराज से कह देते काहे ने? भाग सारे। हमनो बिना के खिले होते। भाग सारे, हमन को उहे सही, चल। हे महाराज, हे महाराज, काहे फोनवा लगौते ने? पहले ही बताओ। हाँ। हमने जब निकलत रहे गेटा पर से, हाँ, हाँ। कौनो माने अपने जौन हउवे राज दरबार कौनो देखत नाहीं रहे? अरे महाराज के बात, एक मसा तक सारे नाहीं देखे रहे। माने केहू नाहीं देखे रहा? एकदम एक माछी नाहीं, तू मनई बात करत है। नाहीं तो यार, कहीं महाराज कहाँ निकरे न, वो खाली तीन चार जने लेके। ओके छोड़ा, तू पहले फोनवा लगावा, अब हाँ लगावा। 2 बजत बाटे, कह दे एक लिया यहीं। अरे। नौकरानिया हम्मे बिना। कहा थे हम लोग? अरे बाप रे राजा, फोन और साइलेंट कैसे होइ गे? हेलो। हाँ रानी। स्पीकरवा तेज करा तनी। ठीक कहत रहे तब। यार, हे, का कही? तो 3 बजे कहे है ने? अरे कह दे, वहाँ है, आवे 3 बजे जाए भाड़ में। 1 घंटा पहले चली है, का हो जाए? हेलो। कमवा उहे हुए जौन होई बे। हाँ, हम निकल चुकी है। कहाँ बाटा? हाँ? तो हम निकल दे आओ। अरे हमारा, अरे, कहाँ, हमार, हमार वाली, हमार वाली, हमार वाली। कहाँ पहुँची हो? अरे, ये जौन कोठिया नहीं ना, कोठिया क्रॉस करे बाटी। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। वैसे बसवरिया से ने, वैसे धीरे धीरे आगे बढ़िया बा। ठीक बा, ठीक, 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 आवत है, आवत है। अरे, हाँ, आवा, हमार आवा, वाली। आवा, आवा, आवा। कहा था ये भाई, आज यहीं यार लियाए हो ही, कहे रहे ना। तीन चार दिन ये फोन लगाए बे, कहा था भाई, कहा थी भाई, कहा थी, कब कर, कहा बे? घंटा कहा था? अरे यार, काहे ते टेंशन लेत है महाराज? तब हाँ जुगाड़ कर देबा, आवत पहले। चल। चला तो हम बतावत है। कहाँ है? फोनवा, भाई नहीं। अबे फोनवा काट देना, आवत है। लगइबे। रुका, सब फिर लगावत है। रुका। हेलो। अरे, आवत है, लिया है कि नहीं? हेलो। कहाँ पहुँचू? अरे राजा, हम ये कोठिया क्रॉस करे बाटी, तू कहाँ बाटी? हाँ, सुन, सुन, सुना, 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 सुना। और लिया के आवत है, नौकरानी कि नहीं? सुना पहले, जान तू। शिकरगंजो के धरे बाटा, जल्दी सौदा। सुना पहले, उहे कोठिया कहीं ने? उहे कोठिया कहीं सीधे नरवा में तू उतर जा। हमरा पूछ लिया है कि अरे नहीं? यार, रुका, रुका। उही कोठिया कहीं तू सीधे नरवा में कहीं उतर के नरवा से ऊपर आ जा। ठीक बा, ठीक, ठीक बा, जरा ज्यादा जल्दी आवा, जल्दी। हाँ, हाँ, नरवा के ऊपर हुआ जौन चिलबिलिया के पेड़वा वही पर खड़ा है, हमने आवा, आवा, जल्दी आवा। आवा, हाँ, आवा, अब आवा। ले आया, नौकरानिया के। आवा, ठे ले आए हैं बे। आवा थे। नारे, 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 चल, चल, चल। कहाँ चला जात है? राजा, इधर का चोरा के ले चला आया? आई रानी। ए, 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 ए! पहले ई बतावा। क्या? कहे रहे कि नौकरानी लियावे के ना, कहाँ बाऊ? अरे हे, भुला गए, वहीं न लिया क्या? तू वहीं चुप रह पहले। नहीं, नहीं, हे, हम ना लिया गए, हमें का पता रहा, हम थोड़ी जानते रहे हैं। बताए ना रहे ना। अरे यार, अगले दइया बोलाई, त अगले दइया लिया के आइबू ना? हाँ, पक्का लिया के हाँ, आइबू। अगले दइया लिया के आई, एक काम करा, तू जा, हे। जो, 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 चल, हे, चल, हे, चल। चल, गुस्सा दिन दे, अगले दइया। चल रे, का लखा थे, चल। अरे हमार रानी। बोला हमार राजा। हमने जब पढ़त रहे तब एक मिला रहे ना, तब तो कितना छोट करा, तो बहुत बड़ी हो जाऊ ना। हाँ, तो तब हमार उम्र वैसे रही ना, अब हम बड़ी नहीं हूँ। अरे रानी, चल हमने चली। पटक देता ही मर जाई, खांची मारा ना, चला। नहीं मारब ने, चला कुपचे में चली रानी। चला हमार राजा। चल, चल। चल, का पीछे रहा? अरे, का रखा था? चल। अरे हमार रानी। अरे का राजा? तू तो एकदम महकत हऊ हो। तो परफ्यूम लगाए थे तोहरी के ना इधर उधर ना भनछत रही। चल। हाँ, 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 हाँ। पहले से एकदम बदल गए ना। अरे पहले से एकदम कमसीन हो गई है। पहले और पतीला और खाए पी जना बनाए ले है। अरे तो तू कमाई खाते तोहे कमा लो। तोहार राजा तोहे मानत है कि नहीं? तुमसे ज्यादा ना हो। हैं? तब एक काम करा, का? राजा के धोखा दे दे, राजा के छोड़ दे, हमने ऐश करा जाए। अब हम बियाह ना के रही अपन, जानू रानी। बतिया तो सही कहा था, करिया भू जैसे बाटे चंडाल जैसे हमरे जिंदगी में रोड़ा पड़ा बाटे। रुका, रुका, तनी मोबाइल दे दी। अरे मोबाइलिया फेंक तू, हर मोबाइलिया। सुना। हाँ, बोला राजा। हमरे राज दरबार में बहुत सेना है और बहुत बलशाली है हम। मार के गिराए देता नौकर और का, जब से तोहसे हम जुदा भरे ना, तब से बहुत, पहले बात सुना। हाँ। जब तोहसे जुदा भरे ना, तब से बहुत धनुर्विद्या हम सीखे। ए राजा, जिम, हम सिखाई देता न का जिम करे रहे और बहुत बलशाली हो गई हम। हाँ। जौनी दिन अगर तू कह देबू ना, हम चढ़ाई कर देब तोहरे राजा के ऊपर, उन्हें मार दे। आ, यहाँ का नाम से कपचा में लिया कि तुम मारे वाला बात करता है। अच्छा, अरे रानी हो, अरे रानी। ए, बैठ रे, बैठ, बैठ, कुछ नहीं, बैठ। ए, ये कमा, तो आजा, डबल लात, बस मार, इधर बैठ रे, बैठ। आज सारे कोकर काम ना होए दे भाई। ना होए दे। ले गया, लिया गया ना, माल कोपचे में लिया गया ना, कह रहे खे नौकरानी कह दे, लियाए आए साथे, तब जौन बतइबे ना, अगर आज तोहार काम ना होए देब सरऊ। ना होए देब। एक काम करा। हाँ। चला पहले बैठे हुआ जाए, अगर खड़ा रहत कौनो देख लेही, गड़बड़ाई जाए काम। कोपचा में लिया यहाँ तो यही होबे करे। बैठा, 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 बैठा। काम ना होए देब इनकर से कि हम बताए थे। अरे ये जाए देता मंत्री, उनने काम होए दा हो तो होए दा। चल सारे, चाप दे बाहर मर जाबे, चुप मार बैठ। अब सुन कुल मिला, अब हम जवन काम करे चलत हई, अगर तुन्हन राजा के बताया, नहीं, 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 ना बताई, ना तो उल्टा गड़ासा कहीं काटत तो से के। ना बताई, ना बताई। हाँ। हे, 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 देख, देखा तो रे, चल हम लोग लमवा से मजा लेवा जाए। झांका जिन सरऊ, महाराज जाने पे चावली मर जाबे। हे सारे, देख। झांका जिन। अरे रानी, हम तोसे बहुत प्रेम करी था, I love you रानी। महाराज, महाराज, महाराज। ए सारे, का रे? महाराज, हम ई पूछत रहे, जैसे केहू आए, तब तोहें बताइब कि ना आए? का महाराज? अरे करवा है, चाप आप सरऊ ने, क्या बाप है तू? एकदम बकचोद है का रे? मतलब, पूछत रहे ना, जैसे केहू आए, तब बताइब कि ना, कैसन मारत है? कैसन मंत्री हम पाली दे सारे। ई बताओ, अगर केहू आए, तो हमें पकड़वाई देबे, बताइबे ना? हाँ? का महाराज? भाग, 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 जो, केहू आवे तुरंत बताए। हाँ, चिल्लाए के धीरे से। केहू आवत रहा, जो पहले भाग यहाँ से, सारे हमारा काम कर, भाग, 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 जो। बहुत लतखोर मंत्री धरे यहाँ। मूड खराब कर देस, पूरा धजिया उड़ा देस। जा दे, चल हमने प्रेम करा दे। ऐसे प्रेम होए, बार बार आके डिस्टर्ब करे? रैया पारी है, काट ले आई बने, ठीक? पक्का? हाँ। ठीक। आज इनकर काम एको दइया होने दे, खाली शांति से बैठा रह। अरे हरिया का लखत है? वहाँ देख लेता, रुका रहो, हमार कान बहुत तेज है, हम सुन के बताई दे काम चालू हो कि ना। अबे ना है, अबे ना है, काम चालू है, वही मौका पहुँचे, हाँ, वही मौका। रुका रहो। अरे, काम चालू होए वाला बा, रुका रहो, तोहने से बैठे, हम जाते फिर।